ए छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, तनी एतहा त आओ तो। कहाँ मरि गए रे? आय, कनमन खूँट डाल के बैठी है, सुनाई नहीं पड़त तुम्हरे? कब से हम गोहार लगावत हई। बुढ़ंचो के ना तनी भर चैन नहीं पड़ते। हाँ, जब देखा तब गोहरौते रहत ही हमका। ई ना कि हमका 2 मिनट शांति से बैठ के मोबाइल उबाइल देख लिए दिए, गाना बजाना, कार्टून वार्टून देख ले महक वाला। बढ़िया महक अवधी कार्टून चैनल चलत बाटे, तो ओका नहीं देखे देइहैं। गोहराए रही है भैंस नियर, चुकस ही बैठ के दुआरे। का है सासू अम्मा, कब से नर्री फाड़ रही हो अन्ना सही में? का रे, हम कब से गोहरावत बाटी, काने में ठेठी दई के बैठी है का? कि नहीं दी है अम्मा, समझो कि नहीं? ईयरफोन लगावा रहा, ईयरफोन काने में ही। हाँ, महक अवधी कार्टून चैनल देख रहे हैं। अरे सासू अम्मा, का होई गवा? काहे इतना जोर जोर चिल्लात हू? तो बतावा, कौन काम करे के बा? हम कई डालब कुल। लड़की के ऊपर इतना नहीं भड़का करा अम्मा। ई लड़का बा, ओकरे इतना समझदारी नहीं बाटे। तुम्हरे न जाती, तुम्हरे न जाती, मोटकना, ई बर्बाद होई गवा तुम्हरे न जाती। घर के कौनो टहल एकरे नहीं आवत, कौनो टहल। जब देखा तब उहै मोबाइल, जब देखा तब उहै मोबाइल देखा करत बैठ के। ई नहीं कि घर के कौनो काम बूत टहल घुसकाई दे, ना। कब से गोहरावत हई और काने में ठेठी दई के बैठी है, सुनते नहीं ना। अब आए के कहत बा, ईयरफोन लगाए रहन काने में हियाँ। बताओ मोटकी पतोहिया, ई ईयरफोन का होत है? आय? तो नहीं कबो देखे केहू के ईयरफोन उन लगाए। अरे अम्मा, तुम नहीं जानती, आजकल टेक्नोलॉजी का जमाना चलता है ना, तो ईयरफोन होत मम्मी, वही फोन में लागत है, तो अपने कान में लगाए ले हो ना, तो बाहर के आवाजिया नहीं सुनाई दे। तो छोटकी लगाए के वीडियो सीडियो अपने देखा करत थी बैठी बैठी। सासू अम्मा, हम सबहिन काम कई डारे हैं, कोनो बाकी नहीं ना कुछ काम वाम। हाँ, अब धीरे धीरे जब रहे लगी है छोटकी तो फिर समझिन जाए। सासू अम्मा, खाना दाना बन गया है, चलो सब खाए पी लेवा अपन। अब अखन कइले हम छुट्टी पाई, 2 मिनट हम आराम से आराम कइले। अरे दैया रे दैया, जेठ जी के इतना बढ़िया फोटो आवा है, हमका तो मालूम नहीं रहा कि जेठ जी एकदम हीरो जैसन लागत है। हमका तो बहुते नीक लागत है, एकदम स्मार्ट, एकदम हैंडसम, कितना सुंदर है जेठ जी। इनके शादी ना हमहिन से होइया रहा, हमहिन से। हाँ, हम इनके जोड़ी के रहेन। कितना लंबा चौड़ा 6 फुट के जवान एकदम जेठ जी, बड़े हैंडसम लागत हैं जेठ जी। हाँ, नहीं कहाँ से काली कलूटा उनका मिली गई। हाँ, उनके बियाह होई के उनसे। जेठ जी का शादी हमसे हो, हमसे होत तो बहुत बढ़िया रहा हमसे। तो हमरे पास कौनो चीज का कमी नहीं रहत है। खूब धन दौलत और गहना गुरिया जितना मर्जी उतना बनवाई, जौन मर्जी तौन करी। तो दोनों जने के जोड़ी एकदम राम सीता के लगते, राम सीता के। हाँ, नहीं तो कलूटो आई के बीच में ही हमारी जिंदगी नरक बनाई दी जेठ जी के। जेठ जी तो उनके साथे रहे लायक नहीं ना। अब हमहिन तो कुछ उपाय करे के पड़े। हाँ, जेठ जी से। नहीं, नहीं, ये तो बहुत गलत बात है। हमका अपने मन में ऐसे विचार नहीं लावे के चाहिए। आखिर वो हमारे जेठ जी हैं। का करी, जेठ जी वैसे हइये हैं कि केहू भी देख के उन पे पागल हो जाए। तो हम जेठ जी का अपनी ओरी कई के रहब, चाहे जौन हो जाए। हाँ, अब हम माने वाली नहीं ना। अब जेठ जी हमार है तो मतलब हमार है, केहू भी छीन नहीं सकत जेठ जी का हमसे। अब फिर हम इतनी खूबसूरत हीरोइन जैसन है, गोरी गोरी चिट्टी चिट्टी, हाँ, ये सुंदर स्मार्ट जीरो फिगर के लड़की हम, जेठ जी हमरे साथे न अच्छा लागत है। हाँ, वो काली भैंसियों के साथे नहीं, मोटको के साथे, गदहियों के साथे। अब मोटको भैंसियों का मिले हीरा और हमका मिले जीरा, ये तो हमका बर्दाश्त नहीं न कतई। तो हम ठाने लेहन है कि जेठ जी इतने सुंदर हैं तो जेठ जी हमरे लगे ही हैं। और जौन चप्पल जूता जैसे हमरे पति का मुँह है ना, तो जाए अपनी भौजाई सौजाई के पास। हाँ, हमें कौनो फर्क नहीं पड़े वाला है। अरे वाह, आज तो बहुते बढ़िया बारिश हो रही है। हमार मन कहत बा आज खूब नाची गाई झूमी यही बारिश महिया। हाँ, सासू अम्मा का भी बलाई ले, नंद रानी का भी बलाई ले। हाँ, जब सबहिन अइहैं तो जेठो जी अइहैं सबका देख के, तब हमार कुछ दिमाग चले, नहीं तो ऐसे तो काम नहीं बने हमार। ए सासू अम्मा, आओ देखो, बहुत बढ़िया बारिश हुई रही है, आओ सब मिल के नहावा जाए आज। अम्मा, आज तो बहुत बढ़िया बारिश हुई रही है, का कहा तू, नहा लेवा जाए का? नहा ले बहिनी, नहा ले, के मना करे है ना नहा? हाँ, नहीं तो दुआरे भगवान बरसत हैं अपने दऊ महाराज, तो नहा जितना मन कहे। अरे बहिनी, अपने बड़की भौजी को तनी बलाई लेवा करो, तुम्हारी बड़की भौजी नहीं देखाती जल्दी। बढ़िया बरसात के मौसम है, तो उहो आए के तंची नहाए वाए लिए, देह जुड़ाई जाए। ए सासू अम्मा, बड़की जीजी जो है वो खाना बनाए रही हैं, तबे उनके पास फुर्सत नहीं ना। तुम्हरी न वजह से, तुम्हरी न वजह से गोरहर का जुल्फा हो, तुम्हरी वजह से हमरे मोटकी पतोह का कौनो चीज का सुख नहीं मिल पावत। ऊ बेचारी जब देखो तब कामे करती रहा थी। हाँ, हमेशा भिरानी रहा था कामे, कामे के पीछे। इतनी बढ़िया बारिश होत बाटे, तो ई नहीं कि आए के नहाए वहाए लिए, तंची देह वह के जुड़ाई जाए, तंची आराम सुराम कइ लिए। अब बहिनी का बतौबे करी, बड़की पतोह हमार जान ला बहिनी कि घर का लक्ष्मी है, लक्ष्मी। जब से बहिनी हमार दुआरी डांकिस है, तब से बहिनी कौनो चीज के कमी नहीं होई पावा हमरे घर में। पूरा बहिनी चौका, बर्तन, खाना पीना, गोरू बछरू, खेती बाड़ी बहिनी सब संभाल ली, संभाल मोटकी पतोहिया सब। एकदम बहिनी, अन्नपूर्णा देवी भई बा, अन्नपूर्णा एकदम। ये आई हैं, लोला लाल क रानी हरे, गोरहर क जुल्फा हो, ये अपने सनवा में बहिनी फिरानी रहत ही। हाँ, इनका केहू से कौनो चीज से मतलब नहीं ना। चाहे केहू खाए के पावे, चाहे नहीं पावे, चाहे चूल्हा बरे, चाहे नहीं बरे, चाहे कौनो टहल बूत हुए, चाहे नहीं हुए। ए बहिनी, फेटारिन अइसन मुँह लेहे, 24 घंटा वही कोठरी में घुसरी रही है बहिनी, मोबाइल लेहे 24 घंटा। कि पतोह हमार बेचारी जरी जरी मरी मर पूरी टहल करत बहिनी घर के। कबो बहिनी जबान नाई उबेरत हमरे सामने, केहू परिवार के सामने। तो बहिनी कुछ कह दिया कि दुलहिन इहे चाहत रहा, बेचारी झट्टे पट्ट बनाए के बहिनी हाजिर करत तुरंत ही। तो आई हमरे घर में नागिन, नागिन। अरे सासू अम्मा, इतना का सोच रही है? वहर मुँह कइके काहे बतला रही सासू अम्मा? और जेठानी जी का आवे के होए तो आई जइहैं। हाँ, तुमका परेशान होए बिना कौनो जरूरत नहीं ना। हमरे लोग खूब एंजॉय किया जाए, एंजॉय सासू अम्मा बारिश नहीं है। चलो, चलो सासू अम्मा, वीडियो बनाई लेवा जाए तो अच्छी सेल्फी हो जाए हमरे साथ। हट घुघुटाही हमरे सामने से, हट जाओ, हम जाते ही अपने घरे में ही। चलो अच्छा हुआ, सासू अम्मा चली गई। हाँ नहीं तो। ए भौजी, तुम भीज लो, हम जात हई घरे। अम्मा हमरे चली गई तो हम का करब हियाँ रुक के? अरे छोटका, तुम काहे इस तरह के भीज रही हो? जुकाम बुखार हो जाए कि नहीं? हाँ, बारिश में ही इतना भीजे के नहीं चाहिए। ए बड़े जने, इतना मजा आवत है बारिश में भीजे में। आवा तुम भीज लो, तुम हमरे साथ में। लाओ जल्दी से हाली से घरे में जाई। हाँ, नहीं तो टिफिन उफिन नहीं मिले, मोटकी बना के रखे हुए, टिफिन लेके ड्यूटी जाई, नहीं तो ड्यूटी हो लेट पहुँचबे आज। चलो जल्दी जल्दी घरे जाई हाली हाली। हटो छोटका, राह छोड़ो तो। मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। सबसे छुपा के तुझे सीने से लगाना है, प्यार में तेरे हद से गुजर जाना है। इतना प्यार किसी पे पहली बार आया है। आएगा मजा अब बरसात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का। ए छोटका, तोहरा कुछ लाज शरम हया है कि नहीं है? आय? ई कैसन कैसन वाहियात गाना सुनाई रही हो? तो हमका घरे में नहीं जाए दी, रास्ता रोक के बीच में खड़ी हैं। ऐसे ऐसे गीत गौनई गाए रही हैं। हमरे रास्ते से जाए दियो हमका। अरे जेठ जी, तुम कितने भोले, कितना सीधा है हो, कुछ समझबे नहीं करते जेठ जी। यही भोलेपन पे तो हम मर मिटी है तुम्हारे। अरे तुम हियाँ काहे आए रही हो जेठ जी? अरे गुलाबो, हमका जेठ ओठ नहीं कहा करा, हम तुम्हारे जेठ नहीं, तुम्हारे दीवाने हैं, दीवाने। अरे नहीं, ऐसन बात नहीं ना, हम देखत है आप अपने कमरा में नहीं गए, और जौन बात है, ई हार वार, ई लहंगा वहंगा केकरे खातिर लेके आए हैं, समझ में नहीं आवत है हमरे। ये केकरे खातिर लेके आए हैं? तुम्हरे न खातिर लेके आए हैं, और केकरे खातिर लेके आए हैं? हाँ, मोटकी गदहिया खातिर तोरो लेके आए हैं। देखत हो गुलाबो हमरी जान, देखो तुमका पसंद है ई हार, ई लहंगा? हम सोचन कि पंचमी आए रही है और रक्षाबंधन आए रहा है, तो तुम पहिर के जइहो नैहरे वैहरे तो बहुत सुंदर लगिहो, बहुत ब्यूटीफुल लगिहो। जैसे तुम सुंदर हो ना, वैसे देखो सुंदर सुंदर हम समनवा लेके आए हैं तुम्हरी खातिर। हाँ, मोटकी भैंसिया के ऊपरा थोरो ना निकला गए ई सब, ऊ तो ऐसे भैंस नियर देखात है। अच्छा हुआ जेठ जी, आप हमरे मन के बात समझ गए, आप हमका बहुते पसंद हैं। अरे तो तुमहू हमका बहुते पसंद हो। वो मोटकी भैंसिया से कौनो प्यार मोहब्बत नहीं करित। अरे बस अब हमार घर दुआर सवाचे है, लड़का बच्चा सब, हाँ गोरू बछरू उहे कुल देखत है, तो यही खातिर ओका हम अपने घर में रखे हैं। तो जब से तुमका देखे तुम्ही से प्यार करित है, तुम्ही से करब मरते दम तक। अच्छा बड़े जने, ई बताएं। फिर से बड़े जने? जब हम तुमका छोटका नहीं कहित, तो तुम हमका बड़े जने कैसे कहत हो भाई? अरे मुँह से हमका बड़े जने सुन के अच्छा नहीं लागत, हमका बड़े जने ना कहा करो, का जानू कहा करो, जानू। हमहू तुमका डार्लिंग कहब, डार्लिंग। चलो डार्लिंग, एक काम किया जाए, कलहिन चल के मंदिर में हियाँ अपने लोगन शादी कर लीन जाए, तब हमका तोहका यह दुनिया में केहू भी अलग नहीं कर पाए। कहाँ निभौर काटू तू का हैया माई लूट के लइके चली जा, ई का करत हा तू? आय? तुम छोटकी के बेड पर बैठ गए हो? भला जेठ हयो, तुमका छुए के नहीं चाहिए। हमरे सबहिन परछाई बेराई थे जेठ के। ई हार वार लहंगा वहंगा केकरी खातिर लइके आए हो? आय? हमरे कमरा में नहीं आयो, तुम छोटका के कोठरी में बैठा है उनके साथे। का देखत है? हमका तो अपनी आँखिन पे विश्वास नहीं होत है। तुम यही मेर के निकली हो। तुमका हो छोटका, तुमका का होई गवा है? तुमका नहीं मालूम, आय? कि जेठ बड़ा जेठ के परछाई बेराई जात है अपने सबके खिया। तुम नैन मटक्का कर रही हो, आय? अरे शर्म नहीं आवत? तुमका नहीं देखात उनका मेहरारू लड़का है? उनका तुम अपने जाल में फंसावे के कोशिश करती हो। ए मोटी औरत, हम तुम्हरे पति वति का जाल में नहीं फंसाए। हमार सुंदरता देख के तुम्हरे पति खुदे हमरे पास आए हैं। है ना कि तुम उनका पसंद नहीं हो, मोटी भैंस जैसन। जेठ भयो, ई सब कुछ नहीं होत है, आजकल सब चलत है। जे पसंद होए, वही के साथे रहे। तुमका देखात नहीं ना, बनवारी दहिजरा के पूत, आ? तुम्हारी मेहरारू का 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 बोल रही है? उ गलत का बोल रही है, आय? तुम जैसन हो, भैंस जैसन, वैसन उ बोल रही है। ओमा और मोटी भैंस मा कौनो फर्क नहीं ना। और का बड़े जने, हाँ, भैंस के साथ इनका ठड़ियाई दे, तो भैंस नियर देखाइए। रुक जाओ, रुक जाओ, अब हम देवर बबुआ का बुलाई थे, और वैसे सारी कदरथना तुम्हारे लोगन का बताई थे, और सासू अम्मा का बुलाई थे। हाँ, सबका बुलाई के तुम्हारे लोगन के जवन ई काव चलता है ना, अलवा का पलवा चलता है ना, ओका हम सब बताई थे, अब्बा सबके सामने। रुको। ये मोटी औरत, एक बात हमारा कान खोल के समझ लो, अगर तुम आपन जबान केहू के सामने भी खोली हो ना, तो फिर समझ लियो, तोहार जौन दुइ ठी बिटिया है ना, उनके हम गला काट के ऐसन जगह ही फेंक देबे कि कबो देख ही ना पाबू तुम, समझ लियो एका। ओकरे बादे कुछ करो। तुम देख नहीं पावत हो हमारे लड़का बच्चा का कैसन कैसन बातें कहत है, तुम ओकरे साथे रंग रलिया मनावत हो। वो कुछ गलत नहीं कहत है। तुम और तुम्हार लड़का बच्चा अगर यह घर मा रहे चाहत हो तो चुप्पे चाप आपन मुँह बंद कइके पड़ा रहो, बस जौन होत बा तौन होई दियो। अब हम का करी, कैसे बताई ई सब दुख है आपन, केहू सुने वाला नहीं ना। का होई गवा मोटका दुलहिन, का भवा तुमका, काहे इतनी उदास रोवत हियो? कुछ नहीं सासू अम्मा, बस वैसे थोड़ा जुमटे बहुत पुरानी बात याद आई है। ए बच्चा, हमहू दुनिया देखे हन, ऐसन नहीं ना कि हम दुनिया नहीं देखे हन, और सबके बारे में खबरो रखत हन बच्चा हम। अपने हक की खातिर ना सबका लड़े के पड़त है, बिना लड़े कौनो केहू के हक वक नहीं मिलत बहिनी। रोए गाए से कौनो फायदा नहीं ना तुमका। सावित्री कहिया देख लियो, देखत हो, अपने पति के प्राण बचावे खातिर जमराज से लड़ गए रहीन। अरे लोगन तो आम इंसान होई, इंसान से नहीं लड़ सकते हो। चलो बच्चा, हम जात हन, जौन मन मर्जी होए करत जाओ। हमहू के लागत है कि सासू अम्मा के बात सही है, ऐसे बैठे से कछु नहीं होए वाला है और बात बिगड़ जाए। हमका देवर जी से बात करही के पड़े अबहीं। का होई गवा भौजी, आज माई बड़ी टेंशन में देखात हिन। का बताई देवर बबुआ, पता नहीं तुम हमरे बाती पर विश्वास करिहो कि ना करिहो, मुला हमसे बिना बताए रही नहीं जात है। तुम्हारी मेहरारू देखो, देखो का करत है। झिनकू के बप्पा कहिया अपने जाल में फंसाई के और सारा धन दौलत उनसे ऐंठ लेती है। तुम होश में तो हऊ भौजी कि नहीं? आय, का बोलत हो, तुमका कुछ खबर है? केकरे बारे में बोलत हो? कौन सबूत है भौजी तुम्हारे पास, जो तुम हमरे मेहरारू के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाए रही हो? देखो देवर जी, हम तुम्हार बात समझ सकी थे, लेकिन का है कि हम केहू के कही सुने बात पर यकीन नहीं करते देवर जी। हम अपने आँखी से देख के आवा है कि आज झिनकू के बप्पा छोटका खातिर हार और लहंगा लावे हैं, और हमका कहिन कि अगर केहू के सामने जबान खोली हो तो तुम्हारी बिटियन का मार के फेंक देबे। ये तुम्हारी मेहरारू कहिस छोटे जने। चलो भौजी, चलो हमका दिखावा तो, देखी का बात है। चलो देवर बबुआ, चलो। चलो सासू अम्मा, तुमका एक चीज देखावे का है। का देखावे का है दुलहिन? ए, चलो तो सासू अम्मा, चलो तो छोटका के कोठरी में हिया। और देखा देवर बबुआ का हम बताई देहन है कि तुमहू का आवे है, उन्हू बहुते होइए अम्मा, चलो। कसम से कहत हन डार्लिंग, तुम इतनी खूबसूरत लागत हो ना, इतनी खूबसूरत लागत हो ना कि हम का बताई, यही तोहरे खूबसूरती पर तो हम मर मिटा हन। यह मन कहत है तुमका ऐसे बैठ के सारा दिन निहारा करी हम, सारा दिन। तुमहू ना डार्लिंग ऐसन ऐसन बात करत हो कि हमरे शर्म लाग जात है। अरे, यहाँ शर्म के कौन बात है? तुम सच में एकदम इंद्रलोक की अप्सरा लग रही हो, इंद्रलोक की अप्सरा। अप्सरा भी तुम्हारी खूबसूरती देखकर शर्मा जाएंगी। सच में जी? और नहीं तो का, तुमका हमारी बातें पर भरोसा नहीं न का? नहीं, नहीं, ऐसा बात नहीं ना, तुम्हारी बात भरोसा नहीं करब तो केकरे बात भरोसा करब? हमरे मालिक चला गए हैं ड्यूटी अबहिन, और बूढ़ा कहूँ खेते बाड़ी गए हैं। सही कहा थू, मोटकी नहीं ना, मोटकी आपन चौका बर्तन में भिरान रहत है 24 घंटा। अब हमार और तुम्हार राज चले यह घर में, हमार तुम्हार। हाँ, अब केहू बा नहीं है घर में, यह घर में केवल हम और तुम। देखिए जी, अबहीं हम और तुम ही नहीं, तो केवल हमार और तुम्हार बात करो। अब मोटकी सोटकी और बूढ़ा सूढ़ा के बात नहीं करो अबहीं। हाँ, नहीं तो उनके सबके नाम लेके तो हमार दिमाग खराब हुई जात है। हाँ, ठीक है भाई डार्लिंग, जौन तुम कहियो तौने हम करबे। बस खुश? देखा देवर बबुआ, अपनी आँखी से हियाँ देख लियो। तू देख लो सासू अम्मा, नहीं तो ये कहते कि हम झूठ बोली थी। अरे नालायक औरत, तुमका शर्म नहीं आ रही है, आय? कि जेठ के साथे ऐसन हरकत कर रही हो तुम? हम अपनी सीता जैसन भाभी पर चिल्लाने हैं कि हमार मेहरारू ऐसन नहीं ना, मॉडर्न भने है, लेकिन ऐसन नहीं कि जेठ के साथे ऐसन करे। आज तुम ना, तुम्हारी वजह से हमारा सर एकदम झुक गवा है, निगाह नहीं मिला सकी अपनी भौजाई से। तारी जैसन हमार भौजाई, तुम बैठी हो उसका मूड़ा काटे? निकल जाओ हमरे घर से, तुम्हार कौनो जरूरत नहीं है हमरे घरे मा और ना हमरी जिंदगी मा। और तुम हो बेटवा, आय? तुम ई का गुल खिलाए रहे हो? इतनी सुंदर मेहरारू, लड़िका, सब कुछ छोड़ के तुम ओकरे पीछे भाग रहे हो, पगलाई गए हो का तुम? और दिमाग उमाग तो खराब नहीं होइ गवा? हीरा का पत्थर समझ लियो है और पत्थर का हीरा समझत हो तुम? अपने छोट भाई के औरत पे इस तरह का बुरी नजर डाई जात है, आय? जहाँ से जेठ भयो का रिश्ता कितना पवित्र रिश्ता होत है। अच्छा तो मोटकनो, तुमही हो, तुमही हो सबके कारणी। तुम्हरे खपड़ाई फाड़ देबे आज हम, समझ लियो तुम। देखो सासू अम्मा, कैसन का बोल रहे हैं। तुम फिकर न करो मोटका दुलहिन, हम हन, हम हन, हम एका मार के एका टगरी तूरे देबे दहिजरा का पूत कहिया। सुनो तो जी, हमका एक बार माफ कर दो। हम लालच में आई गए हैं, और बड़े जने के बात में आई गए हैं, हमका माफ कर दो। हम तुम्हारे साथे रहब, हमें घर से ना निकालो, हम कहाँ जाए? कुछ नहीं, आफी माफी कुछ मिले वाली नहीं है तुमका। तुम जाओ तो मतलब जाओ, आपन एक बैग उठाई लो, चली जाओ हमरे घर से। आज के बाद हमरे निगाह के सामने परियो नहीं तुम। तुम भैया, तुम भाई के नाम पे कलंक हो, कलंक। सब कहत है ना कि भाई ज्यादा समान होत है बड़ा भाई, मगर तुम आज ई बात गलत साबित कइ दिहो। तुमका देख के तो हमका भाई पर से विश्वासे उठ गवा है। अगर भाई तुम्हरे जैसन होते तो नहीं रहे के चाही केहू के भाई। जे अपने छोट भाई के मेहरारू पे इतनी गंदी नीयत रखे। अरे सबका का लाग रहा, आय? कि तुम्हरे लोगन ऐसे आँखी में धूर झोंकी हो सबके? आज से तुम्हरे लोगन के खेला खतम। जाओ सब, तुमहू हमरे घर से निकल जाओ और तुमहू हमरे घर से निकल जाओ। हम समझ लिए हमार एक बेटवा मर गवा। ऐसे बेटवा रहे से अच्छा है कि बिना बेटवा के रहे। और हमरे एक बेटवा है। अगर हम जानिन होइत कि तुम ऐसे निकरबो, तो पैदा होते तहार गटई दबाए के मार दीन होते। माफ कर दे रे माई हमका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आइंदा से ऐसन गलती कब्बो न होए माई। माफ कर दे रे छोटवा हमका, ए छोटकना हमका माफ कर दे रे एक बारी। हम एकर सुंदरता देख के एन पर मोहित होइ गए रहन, हमका माफ कर दे रे। ए मोटकनी, तहूँ हमका माफ कर दे मोटकनी, क्षमा कर दे एक बार। हम कुछ तुमका क्षमा वमा नहीं करबे, हम तहार मोटकनी सटकनी नहीं होई, हम भैंसिया होई, भैंसिया।